का बताई यार, अबहीं बारिश भवा सरवा यार, कुछ हमार फुल्की उल्की खाए के मन कहा, चली चाउमीन फुल्की खाए आई का यार चौराहा पे। संझा होत है, तो जल्दबाजी में चली ना, त अन्हियार होइ जाए, मैं ससुरवा लपालप सब खाए डरी, हम पहुँची पउबे नहीं करी, तब का हो, चली खाए आई तू। क्या समझ सुशील? हाँ भैया। का मुर्गी लखत है यार? अरे लखत है यही यार, साला केहू मिलत ना बे यार, थोड़ा बहुत तीखा मीखा खाए के सोचत है यार। तीखा खाई कहाँ से यार? चलते यार, हो तोहरे लगे, हमरे पास जानता भिखारी भाई यार। तो यार किया ही होता यार शोभनाथ भैया यार। तो कटोरा ले ले होता, बैठ गया होता, कतौ पाई जाते। अरे तू हो समझिए यार, कह दे भाई यार। अरे तो साथी संगत चला खिया देबे, ठीक है ये है। चला खाए, चलता ना बड़के सही। चला, चलता ही खाए। चला, तब तो बहुत अच्छा यार, तुम्हें क्यों ना? अरे तब ठीक। यार, दुनिया में केहू दोस्त होइहैं, मतलब होइहैं जरूर। चला यार, हाँ, यार। खाए पावत है वही भी ना। अरे तो यार, 10 रुपये खियउबे करे, बस का जवन है। अरे 50 खिया, 50 खा लिया, भूखा ही यार, खाए पिए ना है। केकरे ही चली? अरे नहीं, मनोज किहाँ चला, बहुत नंबर एक बनावत हैं, जवन है। कहाँ का है मनोज? अरे यार, मनोज जायसवाल यार। और का, नंबर एक बनावत हैं, चला। बढ़िया बनावत है? हाँ, राई पनीर चाहे जवन खा। चला देखी। 50 खिया। क्या दिखाता है? का भैया? तो मनोज तोरे नाम है क्या? अरे तो का यार, जानवर दिखाते ही मरे नहीं हमारे जानवर। बताए मनोज नहीं के नाम है, कुल तोका बताए। लेकिन तू कहता मनोज तोरे नाम है का, जानवर का नाम रखती है का? अब इनका बतावा। अब हम खियउबो न करब, हम कहीं खाए। पागल, भैंसवन की न्याय मोटाना, हमके भैंसे वैसे आए हैं। अरे यार, जानवर ना होई यार, इनके यार जानवर बनाई देते हैं। बोला का चाहिए? भैया, थैली में कई के ऊ कई ये यार, भैया। केचुआ चाही। भैया। केचुआ ना हो, चाउमीन है। ए भैया। समझे? ए भैया। चाउमीन है? हाँ, प्लेटवा में चाउमीन है। गिर गया था राजू। वो चाउमीन में खिया देता यार। कैसे? इनमें गिन के खाई जाए। हाँ, हाँ, हाँ। कई प्लेट? पागल ओगल है का भैया, का गदहा उदहा है? चार रुपये का कच्चे चबा रहा है, ओका भुनी उनी कच्चे तेल चाउमीन में खाई बस। बेइज्जती करावत है यार। एका भुजही? अरे और कौन? तेल मसाला पड़ेगी। बतावे न चाहे भुजही। हमका का पता? भूजा, बनाओ, सब दे। ये बताए ना पाए भुजही। अच्छा बोला। वो चाउमीन में खवाई। खाए ना? कैसे खाबे? यार खाए लगे तो कहाँ ज्यादा भूजिया। अरे यार भैया, का है? कहाँ से का? मौका के खाई है। खाइए, मौका। तब बनौबे? तो बनावत है नहीं। कई बनाई, एका बताओगे? अब कई थी, 50 प्लेट बनाई दी। हमें गिने के पड़े। 50 प्लेट। पैसा ना? बाटे न सेठ हमरे ना। अरे सेठ क्रेडिट ना है भैया, यहाँ। हाँ। हाँ यार, तो हम तो कहीं जमा है। अरे तब भैया दूसरा मनाई लेके आवा, छोड़ा। 50 खा लेता तू। 50 का था, 50 क्यों दे? तो ये तो सब पैसा तो एक साइड बना दिया। ना, ना, खाबे करब, कच्ची खा ले, मार पेटवा तो कैसे करते यार? निकाली जाए ना। कच्ची खाए खाते का यार? पहले निकला, निकला, इनका निकाला। अरे यार, एकदम है भाई, क्या? कच्चा कहाँ खाए ले? देखो तो का करत बा? यार, इसे का लिया हुआ है, बेकार है, लिया ही नहीं। पागल ओगल गिन लिया है क्या? चल, फुल्की खा ली, फुल्की खा ली, फुल्की पानी में पाक के जान ढिला जाए रे। क्या सारे एकदम है, मार है, गड़बड़ा दिन है, खाओ। जल्दी चल। चला, वो 25 चाप जो है, सही हो जाए। चल, चल, जल्दी चल पहले। चला। पहले यार, तो दिखाई, पहले उनका पूछबे कि कैसे किया था, कैसे ना है, एमन है। वो फुल्की की हो गया? हाँ भैया। फुल्की यार। हाँ, हाँ, हाँ। वही छोटुआ किया है भैया। दे दे यार। फुल्की नहीं क्या रहा है? गुटखा खाए हैं ना, मुँह ज्यादा ना बवाए। वही छोटको किया, छोटको, छोटको, छोटको। कोई गया तो मुँह नहीं मिला है। बोला नहीं। दे यार। अरे रुका रहा बे। No, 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 no. जाए लगे। और खा लेना, तब सही हुई है। भाई, कतिया में पिरात बा। ए भाई, इनका मरचा दे दो। मरचा खा, सही हो जाए। हाँ यार। दाई ले ले। ले चल हमका, जल्दी पिरात, बहुत देर, बहुत देर पिरात बा। जल्दी खाना है, तो थोड़ा निकल जाए बे। बताओ। एका यार, फालतू हम लिया ही का है? फालतू का फुल्की खियाओ दो ठी, मारत नरक कह दे, अपने पहले हुरी लिया, तो ओकरे बाद दूसरे कहे चला, फिर लिया जाए। चल, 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 चल। अरे, खा ली होता, खा ले चाप के एकदम, बढ़िया से। चलिए, चल, पहले दवाई के। चला, चला, सुई लगवाई दी, फिर सुतरन सही हो जाए। आय, आय, आय। हाँ, ये लिया गया, हम तो बेफालतू में लिया गया, हमें ए, फुल्की नहीं खाई। बहुत याद बे। चला, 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 चला। डॉक्टर साहब, इधर पेट में याद बे। क्या दिक्कत है? डॉक्टर साहब, पिरात बा। गोलगप्पा खा लिए। चलिए, अंदर लेटिए। खा ले, डॉक्टर साहब, फुल्की खा ले। घर चला गए तो ना सोचें। चलिए, अंदर लेटिए आप, देखते हैं क्या दिक्कत है। अंदर कहा था, कहाँ यहाँ खड़ा ऊपर ही का? अंदर। हाँ, अंदर ही जाना। चल। चल। तो चल। का रोवत है यार, सुई तो लागे। बहुत पिरात है बे। लगाओ डॉक्टर साहब, हम चलते ही तब बाहर। अरे, पिछवाड़ा है क्या है? सुई भी उड़ गई। रुको, बड़का सुई लगाते हैं। ओ यार, डॉक्टर, गोरू वाली का यार? नहीं, गोरू वाली में दर्द नहीं करेगा। अरे।